अब यह घर में हम एक पल नहीं रुक सकती हूँ, एक पल। ये मोटी भैंसिया के साथ है ना, मैं रह रह के एकदम परेशान हो गई हूँ, परेशान। ये मोटकी भैंसिया इतना जीना हराम कर दी है मेरा ना, कि जब देखो तब कुछ न कुछ चीज पे रोक टोक लगाई रहती है, ये ना पहनो, ये ना खाओ, वो ऐसा करो, वैसा करो। मैं तो परेशान हो गई इसके बात सुन सुन के। क्या मेरी जिंदगी जिंदगी नहीं है? अब इन सबके जिंदगी के बारे में नहीं सोचूंगी, अब मैं अपने जिंदगी के बारे में सोचूंगी। जा रही हूँ अपने मायके में, है, यहाँ पे एक पल भी नहीं रुकूंगी, है। इन भुच्चड़ियों गवारों के साथ रह रह के मैं एकदम भुच्चड़ी गवार बन गई हूँ ना। दिल्ली बम्बई छोड़ के आई हूँ इसके घर ब्याह करके। मैं अपनी पूरी जिंदगी, अपनी पूरा लाइफ बर्बाद कर रखी हूँ ना इन सबके। ये लूगा फूगा पता नहीं क्या पहनते हैं, जर जाए लूगा उगा, हाँ, नहीं तो हम लोग वैसे छोटे छोटे कपड़े पहनते थे, स्कर्ट टी शर्ट, तो कितने अच्छे लगते थे। लूगी लूगा में पता नहीं क्या रखा है। इन गवार औरतों के बीच में रह रह के मैं एकदम गवार देहाती बन गई हूँ। यहाँ से दिल्ली जाऊंगी, लोग मुझे क्या बोलेंगे, "अरे यार, तू कितनी सुंदर थी, क्या हो गई?" ये मोटी भैंस और इसका जो बेटउआ है ना, वो मेरे जिंदगी में ग्रहण बन के आ गए हैं, मेरा जिंदगी बर्बाद कर दिया है ना। और जिसका बेटउआ था झिनकुआ, वो भी कम हरामी नहीं है, हैं? वो कहता था, "बेबी, शादी के बाद तुम्हें घुमाने ले जाऊंगा, पार्क में ले जाऊंगा, होटल में ले जाऊंगा, शॉपिंग कराऊंगा, पार्लर ले जाऊंगा।" ओ आज तक मुझे कहीं नहीं लेके गया है ना, जाके दिल्ली बम्बई अपना कमा रहा है और मुझे देहातियों के गवारों के बीच में छोड़ के चला गया है। अब उससे भी तलाक लेती हूँ, झिनकुआ से भी। कोई ऑटो ओटो मिल जाता है, वहीं पे बैठ लेती, अपने मायके चल जाती है। कभी जिंदगी में इसे साइड गांव की तरफ नहीं देखती मुड़ कर कभी भी। ए दुलहिन, रुकी रहा दुलहिन, कहाँ जात हो? रुकी रहा दुलहिन। अरे दुलहिन, ई कहाँ जात हो दादा, ई बैग सैग लेके, हाँ, कहाँ जात हो घर दुआर छोड़ के? देखो देखना काकी, अब या घर में हम एक पल नहीं रहब, काहे से या घर वाले हमें बहुत कचवाए दे हैं। हाँ, हमार जीना हराम कर दे है बाटे मोटकी भैंसिया। हम जात है घर दुआर छोड़ के। और जवन एक दनी हमरे मर्दू है ना, वनहु अपने माई वाला जोतथिन, लइके जोतथिन, हाँ। अब लइके जोते, हम ना रहबे घर में और में। और इनके माई के साथे अगर भगवान आए के उतर यहाँ साक्षात ना के रह लिया बेटा अपने सास के संग, तो हम जिंदगी में इनके साथ नहीं रहब। बहुत ताड़ना हमें देता, हर बतिया रोक टोका छेका था ई। अरे हमार दुलहिन, हमार बच्चा, ई कुल सही काम नाई हो घर दुआर छोड़ के जाए पे। एक बार शादी होइ गए तो जान लिया ससुरारी से अर्थी जाता बच्चा हो। ई कुल गलत काम ना करा हमार रानी, गलत काम ना करा। अबे चार मनई देखिए थू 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 करिए, का करे जात है उ? अपने चार मनई में समझ बूझ ले, जहाँ चार बर्तन रहते वहाँ आवाज अइबे करत है। तब बच्चा वही कुल सीख ले, ई कुल झेलक परत है। तोहरे घर के खीसा त हमहू ना रोज रोज के नीक लागत, लेकिन का करबू, अब बियाह शादी होइ गए बाटे, अब तो रही के पड़ी। दुलहिन घरे जा, चुपचाप मार के करो खाओ, परेशान ना हुआ, ठीक बाटे? दुई बात सास बोले तो सहि लेवा करो, जवाब ना देवा करो, दुलहिन हो। दुलहिन हो, कौनो जरूरी नाई है नैहरे वैहरे या कहूँ भी जाए वाए का, अपने चुपचाप मान के अपने घर में रहो। जनती नाई देखना काकी, हम नाई सह पाइब एकर बात बोली, हमेशा चर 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 करे रहती, जब देखा तब तनी तनी बतिया पे बोलती हम, ठीक बाटे? अने देखना काकी, आप ही बताओ, हमरे नाई आवत, शहर वहर के लड़की होई तो जवन नाई आए प्यार से समझाए दे, बताए दे आए, हम ना करी तो हमार गलती बाटे। जैसे कौनो गमुआ होई तैसे पर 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 चर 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 लगाए रहत है बुढ़िया। मुँह नाई पिरात है बुढ़िया कहाँ, इतना हमें कचवाई देता, इतना हमें कचवाई देता, जनती नाई देखना काकी, नाते हम घर दुआर छोड़ के जात है। हाँ, हाँ बहिनी, तो बात सही कहती, सास के उचित नाई हुआ कि हमेशा बोल, अरे कभो बोल दिहू गलत बात पे तो बोल दिहू, ई नाई कि दिना भर 24 घंटा एक बात रटे रही। ये तो बच्चा गलत होबे करे, रहे दियो, चलो घरे हम समझाई देब उन्हें का करी। अतने बुद्धि हो तो काहे इतना बोलती हुआ? का कही, दुलहिन बन गई हमरे सबके बड़की जीजी। हाँ, छोट होती तो देखतू अक्को करब नाई बाकी लगाई तो हाँ, रिश्ता नाता ना कौनो होत ना तो बतैबो करी तो नहीं। हमें देखतू नाई कितना पर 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 चर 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 करे लागे, नी कौनो बतिया बोल दी थे। यही नाते हम चुप मारे रही थे। नहीं देखना काकी, अब हम नाई बर्दाश्त के पाइब। हाँ, अरे जब खाना सुबेरे नहीं उठे तो बर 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 बर, चाय बनाए तो बर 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 बर, खाना बनाए तो बर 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 बर। हाँ, हमेशा दोनों चारों पांचों जून ऐसे करेली बुढ़ंची। हाँ, हमरे बस के बात नहीं, हम इतना नहीं सह पाइब, हमरे क्षमता नहीं बस सहे के। हाँ, बहुत सह लेन 4 साल, सब नहीं सहब हम। देखना काकी, अब काम बूझ के सोए जाई ना तो कहिए सूती है, अरे काम परा बाटे, काम परा बाटे, ढेर कुल बर्तन माजे बा, खेते काम बा। हाँ, देखना काकी, केतना काम कइ लियो, लेकिन बुढ़िया के लिए घटले रहाला काम। मने हम मनई नाई होई, यहाँ हम ना संताई, हम गदहा होई, एमे गदहा लेके आए रही। मने कहाँ निकलत हो वहाँ बैग सैग लेके आ, मने घरे इतना कुल्ला काम परा बाटे, और तू भर लिहू बड़क का बैग सामान लेके चली आई वहाँ, घरे कमवा क्या करी आए? हाँ? चलो सीधे कायदे से घरे हैं और काम बूत करो, ऐसे हम थोड़ी ना तुम्हें छुट्टी दे दिया भाई। ना केहू से पूछू, ना केहू से पछोरू, ना हमसे, ना अपने मर्दा से, ना अपने ससुरे से। यहाँ चल दिहू वैसे बैग उठावे हैं। मने चीज होए बनाई के रे मालिक मलकान है। उ तो दादा गरम देखे गएन अलमारिया वाला, हम कौनो कपड़ा उपड़ा नाहीं बाटे, कहे देखी दादा कहाँ भाग बिरड़ गए। पहले हमें बताओ कहाँ जात हुआ तू, केकरे इजाजत से निकली हुआ, कहाँ जात हू, केकरे किहाँ आए? तोका कवन सिखाइस रे, कवन सिखाइस कि भाग बिरड़ जो नइहरे वइहरे है? कौन सिखाइस तोका बताओ ई? कौन सिखाइस है? मम्मी जी, ज्यादा बोलिए मत, ठीक है? मुझे कोई सिखाने लायक नहीं है क्या? मेरे पास दिमाग नहीं है? अरे तुम हमेशा मुझे ताड़ना देती रहती हो, बोलती रहती हो, हाँ? तो मैं जाऊंगी नहीं घर छोड़ के, मैं मायके में जा रही हूँ, ठीक है? अब तुम्हारे घर कभी नहीं आऊंगी, सोच लेना मम्मी जी। हाँ, तुम्हारे घर में। और जल्दी से जल्दी तलाक का कागज भिजवा दूंगी, बोल दे अपने झिनकुआ से, साइन कर देंगे। अरे जो, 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 तोकर कोनो हमें जरूरत नाहीं बाटे, ठीक बाटे। अरे हम अपने झिनकुआ के तोसे नीक मेहरारू लाइब रे, अपने झिनकुआ करते ते जो पहले घर छोड़ के, हाँ। अब तोका रोके भी नाहीं जाब, हाँ, जो, जो, तोका के रोके छेके वाला नाहीं, जो अपने मन के बहरी बिया फोर। और क्या, जा तो रही हूँ, क्या मैं यहाँ रुकने जा रही हूँ? तुम्हारे साथ घर पे जा रही हूँ? अरे तुम गवार भुच्चड़ियों के साथ रह रह कर ना, मैं भी गवार भुच्चड़ी हो गई हूँ। काहे शहर की मॉडल लड़की, तुम देहातियों के बीच में लुगा सुगा पहन के मेरी पूरा जिंदगी बर्बाद कर रखी थी। अब मैं जा रही हूँ, आज से आजाद हो गई हूँ।